ये मक्कारी ना होए, ये दलाली ना होए, जो भी हम लीन है, हम कटबे। बस पुलिस उलिस का फोन लगाई, बस तुमका मारत बा, ये तो हम धरब कस के, ये बात सही नहीं बताए थे। पता नहीं कौन बेच के बाद तू हमार गोभी काटे डारता हो, मेहनत हम करे तू। अरे यार, चले जाओ कायदे से। गोभी तो बड़ी करी है, लेकिन ये दिखात नहीं है काश्तकारी में। भैया हो। हाँ, कौन है? तुम तो ऐसा चौंक गयो, जान पड़ता है कि तुमने पहाड़ टूट पड़ा। हम जाने कि आंधी तूफान है। ये तो बचावत हो कि हम सोवे आया हो। अरे हम कहा खेत तो थोड़ा देखभाल ली, गोभी सब तैयार है, गोभी हमारे पूरा है ना। हाँ। ये हमारे प्लाट हो। हमका मालूम जैसे पूरा इंडिया तुम्हरे है। इंडिया में रही तो इंडिया का तो रहबे करे हमरा खेत, ये हमरा हो, ये हो, वो हो। तो यार हमका थोड़ी गोभी लेके रहा है। थोड़ी लेके रहा? हाँ। अरे 10-15 बीघा ले लेबे और का। 10-15 बीघा? हाँ। तो रेट बताओ गोभिन के खेत के। देखभाल लो कायदे से, बाद में कुछ अरे, ना हुई है। मैं चौधरा गोभी दिखाते यार। चौधरा? हाँ, नहीं खेत हमका दिखाओ। अब ये वाला देख लो, देखो कितना बड़ा फूल है। वह देखियो, है बढ़िया। हाँ, तो ये ठीक है रे। अब रेटवा तो तुम लोग जानते हो। रेट का 1000 रुपया बीघा चलत है। चला जाता है का हमरे गोभी भाई, 1000 रुपया बीघा? तो तुम बताओ, कई रुपया बीघा चलत है? 10,000 रुपया बीघा तो गोभी। अच्छा, हाँ। कहाँ बिकात है? लंदन में है कि अमेरिका में? हम बेची थे। अच्छा, तो ये बताओ। हाँ। दमवा सही बताओ तो हम ले ली। हैं? अच्छा, तुम बता दो, कै रुपया देहो? 2000 रुपया बीघा देबे। 2000 रुपया बीघा? हाँ, 3000 रुपया कुंटल बिकात है। ऐसा है ना, बेच पीबे हम। बात बोली? हाँ, दाम बताओ। हाँ? हाँ। 20,000 में बीघा के लेबे, ले को ले ना, रास्ता चलो। ये 10,000 देबे बीघा। 10,000? हाँ, 10,000 रुपया बीघा देबे। 10,000 रुपया कम हो जी ना। ले ले हम अपन गोभी, 50 जा रहा हूँ। अरे आओ दादा, अरे हियाँ आओ तुम यार, हियाँ आओ। तीन मेल देखो बहुत है क्या यार, कुछ घट जाओ, कुछ हम बढ़ जाए, कुछ तुम बढ़ जाओ। अब 8000 रुपया बीघा दे। कै हजार में बताओ? अब भाई गाड़ी में है, जब गाड़ी चले हैं तो 2000 रुपया बीघा घट गया। 10,000 में बतावा रहा है, अब 2000 रुपया घट गया। और जैसे चक्कर रोके हो, तैसे चक्कर 2000 घटी। अगर तुम्हें पता हो अरे, जा तो 15,000 दो तुम, 15,000। 10,000 रुपया देबे, अब तुमने कहे थे। लाओ फिर 10,000 में बीघा तुम लाओ। ये फंस गया सीएम। इतना बीघा है तो हमरे पैसा तो लेके चले थे कि चोर चमार में लेके लूट ले। हम चेक काट के देबे। हम चेक नहीं लेंगे, नगद हो तो देव, नहीं निकल जाओ, नहीं बेची तो गोभी। ऐसा करो, हाँ। तुमका बयाना दे दी। हाँ, लाओ बयाना लाओ। और जब काटे अइबे, हाँ। तो पैसा देबे। ठीक है, लाओ बयाना। ठीक है, लाओ। नहीं, पैसा दे दी बयाना। 50,000 दो तो पहले। 50,000 रुपया ले लो हमसे। काल अइबे हम, ठीक है? और काल करबे। चलो। ठीक? खेते में मिलिहो तुम? हम खेते में मिलबे। हाँ, तो खेते में मिलो। हाँ, ठीक है, जाइत है। जाइत है, हैं? ठीक है। तो काल लेबर ऐसे तुम कटवा गोभी। हाँ, मैं कटवा ली जाए, मैं कटवा ली जाए। हाँ, काल लेबर लिहाई थे। चलिए, आज ठग लीन है उनका सरऊ के हैं। हैं? 4000 में गोभी बिकान है, 40,000 रुपया बीघा आ जाई। हाँ? ए बाप, कत्ते कौनो हमरे खेतवा में घुसा। बस वाले के फोन कइ दी। हेलो, हाँ भैया, एक बस माल हमरे यहाँ तैयार है। हाँ? चले आओ। अरे पिकअप नाही, बस लेके आओ, हम सवारी नहीं, गोभी लादे के यार। अरे गोभी लादे के, अरे पिकअप में है यार, गड़बड़ होइ गई, सब पिकअप में सब गोभी चटाए जाते। आदमी के जब अत्ती कीमत है तो गोभी के कीमत समझो कत्ता है, हैं? गोभी बहुत सस्ती है। हाँ, लेके आओ, एक बस लेके आओ तुरंत, हम गोभी कटवाई थे। ये आओ, राजापुर के मोड़ पर चले आओ, हाँ, भागे चले आओ। ऐसी खंती परी वही तरह के आओ, आओ जल्दी आओ। ए, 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 कहाँ खेतम घुसे जात रे? क्या बात रे? कहाँ हमरे खेतम घुसे जात हो, हैं? खेते में हम गोभी मोल लीन है कि वहाँ खेते में घुसा चले जाए? ये हमार पैसा लगावा है कि वहाँ हराम के लीन है? खेतवा हमार हो, दोसर कौन बेच के वहाँ, बताओ? दिमाग खराब है का? दिमाग तुम्हारा खराब लगा। खेतवा हमार हुए, तो तुम कसके काटे चले आए हो, बताओ? 50,000 रुपया काल दे गए हैं, और आज करबे तब तू कल देबे तू का पैसा? हम बेचबे ना, हम बेचबे ना करें तो 50,000 के देंगे? तो तुम्हारे भाई हुई है, बेची नहीं है? तो भाई भाई नहीं है। नहीं है? हाँ। ये मक्कारी ना होए, ये दलाली ना होए, जो भी हम लीन है, हम कटबे। बस पुलिस उलिस का फोन लगाई, बस तुमका मारत बा, ये तो हम धरब कस के, ये बात नहीं बताए थे। पता नहीं कौन बेच के बाद तू हमार गोभी काटे डारता हो, मेहनत हम करे तू। अरे यार, चले जाओ कायदे से। भोसड़ी के हियाँ सोवत हो, मतलब गोभी कट गया तो जल्दी से उठ, आते मारी तू ये। ये तो ना लगा दिए, उठ, उठ, जल्दी से उठ यार। ना उठ, तुमका बाद में देखी, पहले के लोग का देखी तो। दवाई से काम चलाइबे। सुन तो, जैसे हमरे खेतवा के बाहर निकल गए तो मार दिमाग ना खराब हो, सट दे मूड़ कटबे, बंद दे चली, ये बताई के। हाँ, पैसा लगावा है तुमरे बप्पा के ना हो, भाग जाओ खेत से। अबे पौवा भरे खाए ने, झौवा भरे का अकल लगा। हट जाओ, तुम मार दे भी। बस आवत है, हमारा नुकसान ना कराओ बस। 40,000 पर बस हमार है, ऐसे निकलत हो नहीं, हम गोभी काट के तब रहबे हम। पुलिस का फोन कर दूंगा, मारी तुम कहीं तो पुलिस के, पुलिस बप्पा न हुए। हाँ। पैसा के हम मरत है। पुलिस कहूँ हराम के ना आवत है। पहले छोड़ो। हाँ, तो चोरी नहीं किया है। हम बताई थे, अब कटाई थे हम। वो हाई ना है, पर तुमका मार के सोवाए देबे, चले जीबे तक। कुछ नहीं, अब हम लेबर बुलाई थे। चलो लेबर बुलाओ था? और का? आई के तुम क्या बुला ली, को आवत सबका है? ये बांध के छोड़ दिया भाई, बताई थे। ये फंस गया सीएम। भैंस बेचा रहा, हम कहा कि कुछ बिजनेस कर ले भाई गोभी के, तो चार पैसा हो जी। और मालूम शायद दलालवा मिल गया का? इस शायद दुनिया में दलालों से बहुत है। कहाँ मालूम कि ओकर खेत आए कि ओकर खेत आए? हैं? सहन की है भाई, मारो पीट हो जाए। हो, दिन में काहे भटकत हो? का हम ही मिला रहन का तुमका? अरे हम कह रहा है, हैं? हम कह रहा रात में आवा को काटे, दिन में ना काटा करो, क्योंकि पछलारा शीत उत ज्यादा रहता है। रात के हम गोभी काटे मार डाले जी ये। अरे, अरे, अरे यार, पैसा हमारा बताई। हाँ। अरे बे, गाड़ी कहाँ ले आए बे? गाड़ी कहाँ ले?